देख दीदी, रोउ ना, तोहरे ससुराल वाले बहुत गलत काम किहिन ही। अब तू कहो तो हम जाई तुरंत पुलिस थाना में यहाँ रिपोर्ट लिखाए आई। अब जितना जने तोहरे ऊपर हाथ उठाइन ही ना, सबका जेल कराई देई। और जे जे मारा है तुहैं, तेहका तेहका मार ना खवाएन ना, तो हमार नाव फलाने ना। अरे नाही भैया, रहाई दो बात बढ़ावे कहिया, बात बढ़ावो ना, जितने बात बढ़ाइबो उतने बात बढ़बे करी। और तू तो अब्बे चला जाबो अपने घरे, और रहबे हम हियाँ अकेले। अब मौका पाए पहिया फिर कुल हम्मे मरिहैं पिटिहैं और मरिहैं पिटिहैं। अरे ऐसे कैसे कुल मरिहैं पिटिहैं बहिनी? जैसे कुल फिर कुछ करिहैं, जैसे तू फिर हमरे लगे फोन करियो, फिर हम आइब। इनके सबके हम खटिया खड़ी कइ देबे, कौने भूल में यहाँ आए हैं। नाही भैया, रहाई दा, कुछ ना करा। कुछ कहा वहा ना भैया, नहीं तो बवाले होई। अरे दीदी, ते इतना डरात काहे हिस? इतना डराए के नाई चाही। सही सोच, जितना ते डरबे, उतना ये लोग डरवइहैं। सही सोच दीदी, आज कहिया ये लोग खिचड़ी के ताई इतना तुहे परेशान करिन ही, और फिर कहिया कौनो त्योहार बरी, फिर हम त्योहारी लेके आइब, अपने हिसाब से लेके आई जितना हमरे है, तो फिर तुहे तंग तरास करिहैं। और यह बात ना है दीदी, जब आज घुघुरी खिचड़ी के ताई इतना कचाहिन करत हैं, तो बिहान कहिया तुसे दाजो दहेजा मांग सकत हैं। और बिहान कहिया तुहे दहेजे के ताई परेशान करे लगिहैं। हमहू माई तो तोहार अमीरे घरे यहसे बियाह करे नहा कि हमरे सबके खतन तू परेशान न रहो, सुख मा रहो। लेकिन जवन सोच के हम करन कि तू सुख रहबो, उ तो बिल्कुल ओकरे उल्टा भवा। लागत है यही घरे तुहे सुख नाई है यही जिंदगी में। इनके सबके घरे बड़ा देखात बाय, इनके सबके दिल नाई बाय, नियत नाई बाय। ते टेंशन ना ले दीदी, तुहे एक से एक घर मिली। हम तोहार अंते बियाह कराई देबे, तू जिंदगी भर खुश रहबो। चल दीदी चल, हियाँ से भागिन चल, चल। अरे भैया, ई काव कहत बाय तू? अतना रुपया खर्चा कइके माई हमार बियाह करिन, खेत पात रहा जौन बेच बाच दिहिन, तो हम चली भाग चली अब? दीदी, माई कहिया ई नाई पता रहा कि इतना बड़े मनई घरे तोहार बियाह करे दिहे, तोहार इतना दुर्दशा होई। माई तो जानत नहीं कि अमीरे घरे कई देबे, हमार बिटिया हमेशा खुश रही, रानी बन के रही, लेकिन हियाँ तो तू नौकरानी बन के रही, तब्बो नाई तुहे खुश रही हक मिलत है। जब तुहे कौनो सुख ही नाई है यही घरे, तो तुहे यही घरे रह के कौन फायदा? चलो हम तोहार दूसर शादी कराई देबे। चल दीदी चल, इधर उधर बैठ ना, इधर घरे उधर घरे। चल, अबे तोहरे भर के हम बहुत कमाइत है, जितना दिन रहे को उतना दिन रहे, कमाए खवाइब, फिर कहो तो तोहार बियाह कइ देबे। तू परेशान ना रहो, घरे चलो। रुका रहा भैया, ऐसे कैसे भाग चली? तोरे जीजा का आवे दियो, उन्हें बताए दी तब चली। फिर तो जीजा पीजे के नाव ली। चल घरे चल। जीजे ससुर उतना लायकदार होते, तब आज तुहे ई दिन ना देखे के पड़त। अगर वो लायकदार होते, तो उनके महतारी, उनके दोनों भौजाई मिलके तुहे मरतिन, और कुछ ना बोलते। चलो घरे चलो, सब वैसे बात, कोई नाई लायकदार हैं। तोहार कोई हियाँ इज्जत सम्मान नाई करत है, तुही कोई नाई मानत जानत है। चलो तू अपने घरे। हमार कहा मान दीदी, तो चल घरे चल, सोच विचार ना कुछ। सही कहा तो भैया, चलब तो हइये है, लेकिन एक दाई उनसे फोनवा मिलाई बताई दी, कहे ना रहे कि हमसे नाई बताए रहा। अच्छा ठीक बाय, बतावा चाहत हो तो बताई दियो, और चलो तुरंत ही हियाँ से निकलो, चलो। टर, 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 टर। हेलो, कहत है कि हमार भैया आए हैं, हम जाई थे अपने घरे, अब लौट के आइब नाई तोहरे घरे। काउ कहियो मालकिन, अब लौट के ना आइबू? मने काहे? मने काहे का? हमार भैया खिचड़ी लेके आए रहा, जौन उनके आटा जुरा तौन लेके वे अइबे करे, तो तोहार माई और तोहार दोनों भौजी हमें खूब मारिन हैं। अरे मलकिन, काहे झूठ बोलत है? ऐसन भला होइ सकत है का? हमार माई और हमार दोनों भौजी भला तोरे ऊपर हाथ उठइहैं? हम जानत रहे कि हमरे बात तू भरोसा नाई करबो। आई के देख लियो, मारिन ही, हमार सब झोटा आई के देख लियो। तहार माई आ तहार दोनों भौजी हमें बाल भर कूटिन हई। अरे मलकिन, लेकिन खिचड़िया के ताई काहे तोहे मारिन हई? हमार भैया जौन खिचड़ी लेके आए रहा, जौन तीनों जनी खोल खोल देखिन, फिर ओकरे बाद लागिन हमें मारे। कहत रही भिखारी हुए, भीख मांगे मनो केहू गा रहा। ये खिचड़ी लेके आया है, भिखारी हुए, भीख मांगे गया कोई, ये खिचड़ी लेके आया है। अरे बाप रे बाप, हम जाई थे अब तोरे घरे ना आइबे, हमें सबे बहुत मारत है। अरे, अरे मलकिन, रोओ ना, रोओ ना ते। अरे, हमें पहिले तो काहे नाहीं बताए पाइस रहा? जब तुहैं सहे मारत रहे, तब नाहीं फोनवा कर पाई रहा, तब नाहीं बताए पाई रहा। एक बात तू नहीं बतावा, तोहार माई हमार झोटा पकड़े लटकी रही, तोहार भौजी एक जनी हमार हाथ पकड़े हींचे रही, एक जनी हमार गोड़ पकड़े हींचे रही, तो कैसे हम फोनवा कइ दी, कैसे कइ दी? हे भगवान, अब का बताई हम, ये लोग इतना अत्याचारी हुई गइन, तुहैं जुटका यस मार मारिन ही तू ये लोग। ठीक है, तू जाओ ना कहूँ, तू वहीं रुको, हम 5 मिनट में यहाँ आई, तू भगो घर के लगाओ, रुक जाओ। अब हम रुकब नहीं, हमार भैया आया है, अब हम जाइत है। अरे मलकिन, एक दाई तू हमार कहा मान लो, वहीं रुक जाओ, और तू जाओ ना, पहले हम्मे आवे दियो, तब फिर चाहे तू चली जाओ चाहे रुकियो, लेकिन पहले आवे दो हम्मे, अबहीं जाओ नहीं। चल दीदी चल, जीजा फीजा के बात ना मान, चल। हम रुकब नाही, हम जात हई। जीजा, हम अपने बहिन का लिहा जाइत है, अब आई कई तू अपने माई कहिया, अपने भौजाइन कहिया समझावा, सही सलामत रहाई दीहैं, तब फिर अइहैं रहिहैं, नहीं तो जिंदगी भर अपने बहिन का ना पठाइब हम। अपने बहिन भरे हम कमाइत है, कौनो गरीब हन तो ई ना है कि अपने बहिन का नाई खवाए पइबे। अरे साले साहब, खाली 5 मिनट रुक जाओ, 5 मिनट, हमरे ताई 5 मिनट रुक जाओ, बस हम आउते हन, देर ना लागी। 5 मिनट का, अब हम 1 मिनट ना रुकब हियाँ, 1 मिनट। अतनी बेइज्जती हुए के बाद में यहाँ हम हियाँ रुकबे? चल दीदी चल। अरे भैया रुक जाओ, कहा थे बस पहुँचे ही वाले हन। चल दीदी चल, पहुँची है तो पहुँचा करे, यहाँ अपने माई और भौजाई के संभरिया। चल ते। ठीक है भैया, चला। गरीब परिवार से हन, तो एकर का मतलब बा? अपने बहिन का बेच दिहन है इनके सबके हाथ है। मरिहैं, गरियइहैं, कुछ है चाहे जौन करिहैं, अपने सब मन के हैं ये सब है। अरे हमार बहिन और कोनो गलती करे तब कुछ बोला जाता तो बढ़िया है। हमार बहिन घर का काम धंधा ना करे, हाँ, सबका इज्जत सम्मान ना करे, कोनो गलती करे तो हमरे सबसे बतावे तो ओकर गलती हम सब लेबे करबे। वकील, अब ये का होए कि तनी खिचड़ी कम रहा तो ओकरे खरती हमरे बहिन का मरिहैं कुटिहैं, ये हमसे नाहीं बर्दाश्त है। बतावा भला, अबहिन हम्मे ऑफिस पहुँचे 2 घंटा होत है, जैसे मन लाग किंची कामे मइहाँ, तैसे घरे हमरे हंगामा होइ गवा। बतावा ली हाल, खिचड़ी ताई हमरे मेहरारू के ऊपर ये लोग हाथ उठाई दिहिन। अरे, ई मानित है कि हमार मेहरारू गरीब घर क ही, दोनों भौजाई हमार अमीर घर क ही, उनके सबके नैहर से खिचड़ी, घुघरी सब कुछ बहुत ज्यादा आवत बाय। त एकरे मतलब ई का है कि ये लोग हमरे मेहरारू के मरिहैं? चलित है, देखित है, काहे ये लोग हमरे मेहरारू के ऊपर हाथ उठाइन? नैहर कमजोर बाय, तो एकर मतलब ई तो नाय बाय कि हमरे मेहरारू के ये लोग मरिहैं पिटिहैं। चलित है, पूछित है कि काहे मारिन। ई का साले साहब, अपने दीदी के कहाँ लिहा जात हो? कहे रहन कि 5 मिनट रुका रहा, आइत है, तब कहाँ लिहा जात हो? अरे जवन करे के रहा, तवन तोरे घर वाले करिन दीन। अब रुकी का 5 मिनट? अब 5 मिनट का, 1 सेकंड ना रुकब हम, 1 सेकंड। जाइत है अपने बहिन का लइके अपने घरे। अरे साले साहब, मानित है कि हमरे घर वालन से गलती होइगा, लेकिन हम तो कौनो गलती नाई करित है। अगर हम इन्हें कौनो परेशानी देइत हुए, अगर हमरी वजह से ये कौनो परेशान हुए, तो बतावा ये हम्मे। अरे जैसे तोहरे घरे वाले, तोहार माई भौजाई ना हमरे बहिन के कदर करत हई, ऐसे तुहू ना करत होबो। ईस तो तोरे घर वाले नाई मानत जानत है हमरे बहिनिया का इहाँ। अरे ऐसन बात ना है साले साहब, अपने बहिन से तू खुदे पूछ लिया, हम इन्हें मानित जानित है कि नाई। पूछो, पूछ लियो इनसे, यही ठैया ही, यही पूछ लियो। अगर हमरा कोनो कमी हुए तो तू हमें बांध के मारो। हाँ जीजा, सही कहते हैं भैया, यही तो हमके मनते जानत हैं। बस खाली इनके महतारी और भौजाई नाई मानत जा रही, उन्हीं लोग हमें तंग तरास करत हैं। अरे दीदी, खाली इनके माने जाने का होई? जब इनके घर वाले तुहे मनते जानत नाई हैं, तब ये कहूँ दिना भर घरे रहत हैं? ये तो चला जात हैं ऑफिस अपने कामे सेती, और फिर तुहे खाली अकेले पवत ही इनके घर वाले, फिर तुहे मरिहैं पिटिहैं, तब का होई? देखो जीजा, अब हम्मई तोहरे घर के मनइन के ऊपर किंचा भर नाई विश्वास बाय। यही सेती अपने बहिन का अब हम अकेले नाई छोड़ पइबे। अब अपने बहिन का हम लिहा जाइत है अपने घरे। देखो साले साहब, ना तोहार वाली, ना हमार वाली, तू हमका सिर्फ 10 मिनट का टाइम दियो, इनका लइके हम जाइत है अपने घरे। और घरे लइके जाइके पूछित है उनसे सबसे कि काहे हमरे मेहरारू के ऊपर हाथ उठाइन। ओकरे बाद में यहाँ हम खुदई ना रोकब इन्हें। तोहार मन कही तो बस तू लइके चला जायो, फिर चाहे तू लइके जायो चाहे ना लइके जायो, तोहार फैसला रही। तो ठीक बाय, चला तू अपने माई से और अपने दोनों भौजाइन सेती पूछा कि काहे हमरे बहिन के ऊपर हाथ उठाइन। मने खिचड़ी त्योहार हुए तो जेकरे जितना रहत है उतना जलाई दियत है, तो ओकरे खरती हमरे बहिन का यहाँ मरिहैं? आय, चला पूछा काहे मारिन ही। जवन हमरे आटा जूरा ढेर थोर, तवन हम लइके आयन, तो एकर मतलब का है कि कम रही तो हमरे बहिन का मरिहैं पिटिहैं? अरे नाही नाही, एकर कौनो बात, जेकरे जवन नहीं जवन लइके आई। बतावा लिहाल, अतना हमरे करते धरते हुए हमरे मेहरारू के लोग मारत पीटत हैं। चला पूछित है काहे मारत पीटत हैं। एहसे बढ़िया बहिनी, अंते कर देते तो हम करित धरित रहित खाइत पीत आपन। सासु झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कइ देना। हमका ना चाही सासु हंडा बरतनवा, हंडा बरतनवा हो, हंडा बरतनवा। हमका ना चाही सासु हंडा बरतनवा, हंडा बरतनवा हो, हंडा बरतनवा। हमरे नैहर के बटुलवा हमरा वरिया कइ देना। ए सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कइ देना। नाही हम लियबै हो देवरा ननदिया, नाही हम लियबै देवरा ननदिया, नाही हमके चाही जेठवा जेठनिया। हमरा माई के दमदवा हमरा वरिया कइ देना, सासु झगड़ा जिन मचावा, हमका अलगा कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगा कइ देना। हमरे अम्मा के दमदवा हमरी वरिया कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कइ देना। मम्मी जी, ई राम बुझावन के दुलहिन, उनके भैया, ई कहाँ जात हैं? लागत है उनके यहाँ कोनो लफड़ा होइगा है का? हाँ दुलहिन, हमहू के लागत है। इही त मनो कहूँ जात रही तो राम बुझावन आए हैं, लिहा घर कोरिया जात हैं। होई कौनो बात, चलो देखा जाए चाहे। अरे नाही मम्मी जी, राम बुझावन के अम्मा कहिया तो जनते ना आए, बहुत बुराई गारी दिया थी जब देखे ओखे जात है। हमें लागत है सुबहिया मारिन नहा राम बुझावन के दुलहिनी कहिया, यही सुन के भेवा वाला लिहा जात वात रहा तो उहे कोनो बात होई। हाँ, हाँ, तब होई कौनो बात।